इतना गरमत है, मर जाता, लइटिया वाले लइटिया काट लेत है। और वही पता ही ना इन्हें का गप्पा छाटा था। जा उनका बुला के लेके आवा तो। हाँ बड़का हो, एका उचार लिया। हाँ, एका बढ़िया उचारा। एका हरिया, हाँ, हरिया वाला उचार लिया, तू हरी पूरा खतम करे के बा, ठीक है? ए छोटका, कहाँ तू धनवा उचार लेती है, तोका दहर उचारे के नहीं कहे? अरे पगली, कहाँ का ये बाटे ई? एका हाँ, वारी उचार। पता ना तहार महतारी का सिखाए पढ़ाए भेजे बाटे। उचार लियो कहाँ उचार। हे बड़को हे। हाँ छोटको, हाँ। ए देखत या बहनी कैसे बुढ़ौला चिल्लात बा। ज्यादा चिल्लावा करे ना, जैसे धनवा उचारत है, ऐसे जा चुरकिया उचार ले बुढ़ौना का। ए बहनी भागा बतावत या, बुढ़ौना चुरकिया उचार लेबे। अच्छा रहा दे रे चुरकी उचारे के, हम खुद अब उनके चार बात सुनाए तो भाग जाएंगे अपने। ए फिर काहे टाइम लगावत या, सुना दे खड़ी खोटी, भागे बुढ़वा हियां से। रुकी रहा बहनी, भाई बुढ़वा कुछ बोले, सुना दी खड़ी खोटी उनका। का बा दोनों जनी आपस में गचर गचर करे हा? जितना मन लगाए दे है बात करे में ना, उतना काम में लगाए दे हो तो पूरा धाने खेत निराय उठा होत। देखू छोटका, आखिरकार बुढ़वा सुनाई दीस। तोका कब्बे से कहत रहे सुनावा। बुढ़ऊ ज्यादा गचर गचर जिन करया, चले जाया घरे, राजा का ना जौन छाता ले खड़ा है ना, निराऊ ना, जाबे तबे निराऊ ना, निराऊ ना, का समझ लिहा तू। अब ले, भलाई कौनो जबाना ही ना आईने, इनके सबका समझावत है उचार ले, ते सब जौन है बिगड़त ही, हम जाते ही घरे, चाहे उचरबू और चाहे ना उचरबू। देखे छोटकी, तोरे बोले बुढ़वा भगबे न किहिस, एक्के दाईं चिल्लाने भागत भागत हो जाए खूब जमात। चला अपने सब निराई जाए की। हल्के में लेता हमका, ले काला पान के रानी। हो पटराऊ, तोहरे चिड़ी के रानी के ऊपर चढ़ गए राजा, चिड़ी के बादशाह। भैया, हम तोसे उमरिये में छोट ही, तसुम ताय फाड़ देब। ले लाल पान के का? अरे, दुइ दहिले लाई भागे के सोचत हा। ए, यह कई दिन तीन दहिले तो है, बड़ा भाई ही। अगर चला गया तो बताओ, बड़ा बड़ा होत है। हल्के में लेता तो हमका, ले चारों पूर कई दिन। करे तो वहीं तो ईंटवा हम चलिए चलाए रहे, दहिलवा काहे ना फेंके? ईंटवा दहिलवा रखे है ते। ए मंठा, ए मंठा, साला कुल हम आ गए, ला, चल। ओहो, बाबू आवता। कैसे रोवे लागे बे? हैं? ओ हो हो, बाबू देखा सारे रोवे लागे, हैं? का बा पटरवा, किस रोवत है तै? बाबू, हमको कुछ ना बाबू, बुआ रही है, कभी बिदाई ना दी, सारे कोई ताई रोवत बाई। करे, बुआ पैसा ना दिही, ते तो रोबे जौन है, रोबे ते। और का हो, ई का तू फेंकत हा जौन है? बाबू, ताश फेंकत हा। ताश ससुर कहे रहे, ताश जिन खेल्या, आज जितबे कल हार जाब्या, परसों जितबे चौथ रोज का हार जाब्या, ऐसे सब दिन लाग रहे जौन है। अच्छा बाबू, एक चीज तोसी हमका सीख मिल गए, आज जीतब कल हार जाब, परसों जीतब चौथ रोज का हार जाब। अब हम एक दिन गैप कई के खेलब, जौने दिन जीता रहब ओकरे भियान में ना खेलब, फिर परसों खेलब। जब इतना ज्ञान है बेटवा तो हमरो करावा, एक दिन गैप पे खेला जाए। पटरवा। हाँ बाबू। तोरे बदली हम खेलत ही, तबले घरे पूजा चलत बा, जा पाँच ठी पान के पत्ता लेके आओ। काल काल के लवंडी चला हाँ ताश खेले, हमें लवा। ताव लखा था, यह करत करत दाढ़ी बार पाक गहमाए। ले काटा। देखत हा कैसे बांटत ही, इहे करत 80 साल होइ गए हमारे। देख्या, कुछ गौर कर्या? गौर तो बहुत कुछ करे, इहे करत तोहार उमरिया बीत गया है, हमका लागत है कुछ और करत तोहार उमरिया बीत गया है। केस तोहार हथवा काँपत है? चुप सारे, तै आपन हमेशा उल्टा दिमाग लगावत है। ले बाबू पान के पत्ता। अरे राम हो, सारे नइके खाए वाला मंगाए रहे पान, तासे क पत्ता वाला पान ना मंगाए रहे, रह जाबे सारे जुआरी जुआरिन तू। अरे बाबू, खाए वाला मंगाए रहे, हाँ? तू जुआरी, हमहू जुआरी, हमरे दिमाग में वही चलत रहा, हम ये ले आए। अब लेकिन हम जाबो अब ना। देखत या बहिनी, सब दिन उहे काम ही काम करे के बा। अब चला घरे बनवा खियावा, चौका बर्तन का, इमा काम चुकबे ही ना करते। मेहरारू। चला, राहत मिली। उठ जा बे, उठ, गई। का बे लौंडे, यहरी आ। मेहररुआ के देखते मान तसवा बटोरे लागे, मेहररुआ कितना डरात है तै? अरे यार बाबू, फालतू की बात ना करा करा। मेहरारू से के ना डरात? तू जब जवान रहे तो माई से डरात ना रहे? हमार मुंह ना खुलवावा करा, नहीं तो पता ना काव काव बोल जाए। अरे बाबू, तू जनते ना, संझवा कमरा में बंद है कि मार खात नहीं। अरे, तै कभो देखे ओका मार खात? कभो का, ये रोज मार खात है। हमरे कमरा वाली इनके कमरवा है, जब रोवत है न, तो हमरे कमरा में सुनात है। का रे, हमार तो बताए देहे, आपे ना बतावत है, तोका जब पतरकी कमरा में लतियाए रही, मूत मारे रहे हा। अरे, मूत मारे रहे, कमजोर पड़ा थे का तै? इतना गरमत है, मर्यादा लइटिया वाले लइटिया काट लेत है, और वह पता ही ना इन्हें का गप्पा छाटा था। जा उनका बुला के लेके आवा तो। भक, हम ना जाब, हुआँ इतना मनई बैठा, जा तू बुलाए लावा। भगतू बहिनी, एक महीने के शादी होइए बे, तू शर्माती नहीं है, हाँ? बैठी रहा, हम जाती बुलाए लाई थे। इनका कहे जा बुला ले आवा, का जनी कब तक शर्माइए, शर्मात रहा इनका, देखी शर्माए से कैसे काम चलत है इनकर। का बेटवा हमका कमजोर समझे, हाँ? बरवा इसे ना पाक बा, ल्या चिड़ी गुल्ला। गुल्ला गुल्ली करा और तोका कौनो काम ना है ना? जा भैया यार, ता कौनो इज्जतिये ना, मेहरारू खाते मार खाई है। देखा बाबू, अब तोका विश्वास होइ गया, रोज संझा ऐसन कमरा में बंद करके मार खात है। तोका ना पकड़ के बहाय देबे बहरवा, ज्यादा बोलबा गचर गचर। और तू अंदरवा मारत हुई इतना, दो डंडा और एक्स्ट्रा मार लेवा करा, कम से कम बहरवा तो हमारी इज्जत के बचाए रहा। इज्जत की बात करता हा, हम तहार इज्जत इतना करी थे कि तोहरे लंबी उम्र खातिर करवा चौथ के व्रत रखी थे। नाय, तू हमरे लंबी उम्र के ताई करवा चौथ के व्रत न रखा करा, सिर्फ तू मौन व्रत रखा करा, तो अपने उमरिया से ज्यादा हम वैसो 25 साल ज्यादा जी। सही कहा था बेटवा, हमका त पता ही ना रहा है, नहीं मौन व्रतवा अपनी बुढ़िया से रखवाए होइत, हमरो लंबी उम्र होइ जात है। का बाबू, अमर होइया का? कावा दोनों जने बकर बकर करे हा? तोरा दू जने समझ में ना आवत बा, हम दू जने बात करते ही चुप्पे रहे, मुँह ना खोले के चाही दोनों जने, जाने रहा। और तू हमका मयात है कि नहीं? अरे काहे ना मयाइत, हम बहुत मयाइत है, शाहजहां की तरह मयाइत है तोहका। सही मयात है, तब तो हमरे मरे के बाद ताजमहल बनवब्या। अरे पगलो, जहाँ ताजमहलो बनवावे का है, प्लटवा खरीद लीन ही, देर तुहिन करत है। का तू चाहता दुनिया छोड़ के बहिने चली जाई? बाबू, ये कथा क्या? ला सारे नहीं के चंदन लकड़ी काटे। अरे चंदन के लकड़ी काटे, तब तो हमें कीड़े लपेटे रह रहन है। तोसी का कीड़ा लपेट के चलाई चाहे बीच खोपड़ा, तू इधर ही सुना। अरे देख के फेंका, कटैया माँ टूट गए भाई। हाँ, हाँ, तू वापस सुनावा, तोसी तौर मा जीव भी आई है। जीव न उबिया है, जौन बोली तोरे भलाइन के लिए बोली थे, चुकंदर खावा करा। का हुआ बहनी, इतने देर से के खड़ी है? ये नहीं समझावत है। अच्छा समझा लेवा तो आओ चलिए अंदर। अच्छा ये बतावा, चुकंदरवा का करे खावा करी? चुकंदर खाए से खून लाल गाढ़ा अच्छा होत है। ओ हो, अब तो ओका खूनो अच्छी क्वालिटी के पिए का है। अच्छा ये बतावा, सबेरो सब्जी में नमको काहे ना डाले रहू? अरे वो आज सब्जी थोड़ के जल के रही ही। अरे सब्जी जल गई रही तो उसी नमकवा से का मतलब है? तोका नमको डावे के रहन। अरे माँ, मम्मी कह रही ही जले पे नमक ना छिड़के के चाही। नाहीं, नाहीं, बहुत बढ़िया संस्कार दीन है अम्मा। अच्छा ता होए गयो हो, चला तू बर्तन माज लू, हम झाड़ू लगा लेबे। जल्दी आवा, बाजार से सब्जी लावे के बाटे। ए, इन्हन मेहररुओ अजीब होत ही, चैन से जिए न दई हैं, और करवा चौथ के बरत रख लेइहैं, चैन से मरऊ न देइहैं।